अभी कौन तोहार आदत हुए, रहे रहे गाना गावत रहत हियो। शांति से बैठी रहा, पिपीहरी ना बजाओ। इहे तोहार आदत हमें बिल्कुल नहीं नीक लागत। जो हम खुश होइ जाइत है तनिका तो तू उखड़ पड़त हो। अब का करी, तोहार खुशियो यही मेर के रहत है। घरे बैठ के खुश होई लिहे होती, वहीं गौती बैठ के, लेकिन तो तू हमें मिटाए के तब खुश हुआ थी। अच्छा, अब हम समझन कि तू काहे मरा जात बाट्यो। जिंदगी पाए के कहूँ बाजार लेके चलत बाट्यो, तो ओहू महिया तोहार नानी माई सोवती हैं। अब चाहे तुहे नीक लागे और चाहे बेकार लागे, बाजारी महिया चलित बा, जौन जौन हमार मन कहे तौन तौन खरीदब हम। देखो, हमरे लगे यह 500 रुपया बा और यही महिया जौन खरीदे खोए खरीद लिहूँ, और 20 रुपया हमरे लिए बचाए लिहूँ, जौन एक ठो कमला पसंद खरीद लियब। अब यही तोरे 500 रुपया महिया हम काव खरीद लियब और काव बचाए लियब? आज एक दिन कमला का ना पसंद करो, वैसे चला चलो घरे। अब चुपाई मार के चलो बाजार, तोरे साथे चाहे जब आई थे तब तू हमार दिमाग खराब कर दिए थे। ई तू कौन मेर के साइकिलिया चलावत हो? ये मेर चलबो तो कब पहुंचा जाए हमरे सब? यस लागत बा जैसे तोहरे दम नाई है, एक दर्जन रोटी ठूस के निकले है, तब्बो तोहरे जीव जांगर नाई लागत बा। तू बड़की बाहुबली हो तो आओ, तू ही चलाओ, हाथी अस बैठी हो, कहाँ से साइकिल घुस गए? चलो ठीक है, उतरो तू, उतरो, उतरो, लाओ हम चलाई थे, तब तुम्हें पता चले कि साइकिल कौन मेर के चलावा जात है। अच्छा, चुपाई मार के बैठी रहो, तू रहे दियो हमार बेइज्जती करे कहिया। जे देखे ते इहे सोचे कि ई सार अपना नाई चलाए पावत बा साइकिलिया, मेहररुआ से चलवावत बा। सुतारे कौनो चीज कहियो न पइबो, बेइज्जतियो तोहार बहुत होत है। ई बताओ, अपना तो तू आवत रही तो ठीक है, लेकिन तो एका दुम्मनवा सारे का कहाँ लइके चलती हो? ये सार सीधे खड़ा नाई होई पौते, हिला डोला करिहें, आ इन्हें लइके बाजारी में चली हैं। अच्छा हे, चुपाई मार के गाड़ी चलाओ, नहीं ठीक ना होई। आ तू हमरे भतीजा के सही से नाव नहीं ले पावते हो, हरदम ओका दुम्मनवा कहा करते हो, ओकर दुम्मन नाव नहीं है, लल्लन नाव है ओकर। अब चाहे इन्हें दुम्मन कहो, चाहे लल्लन कहो, ये सार रहिए पागल के पगले, एका जाने रहो, एक नंबर के गदहा है ई सार। बुआ देखो, ये फुफ्फा के हमें गदहा कहत है। काव चिढ़त है ओ सार तू? गदहा का गदहा न कहब तो काव कहब? देखो, अब तू हद से ज्यादा बढ़त हो। चुप मार के जहाँ चलत हो चलो, ज्यादा बवाल न करो, नहीं तो अब यही रहिया मैया हमार तोहार झगड़ा हो जाए और बाजार बजरिए रह जाए। ठीक हो, मोटका बजरिया तो तोहार आई गए। अब एक काम करो, तू जाए के जल्दी जल्दी जौन खरीदे खो खरीद लियो, तब तक हम यहीं खड़ा रहब। ठीक है, तू चलबो सथवा चाहे ना चलबो, हमें वैसे कोनो मतलब नहीं बाटे। हमें पैसवा से मतलब रहा, पैसवा पाई गए, तू रहो यहीं। देखियो भैया, एकर मोटकी के कौन मेर के बोलती बा। अच्छा, अब जाओ जल्दी जल्दी, जौन सर सामान तुम्हें खरीदे खोए खरीद लियो और देर ना किहूँ, रात ना हुए पावे। चलो लल्लन, तू हमरे साथे बजरिया में, नहीं तो तोहार फुफ्फा यहीं तुम्हें परेशान कर दी है। अब इन्हें कहाँ उठाए ले जाती हो, इन्हें हमरे साथे रहा दियो, तनिका हमारा टाइम पास हुआ करी। हम तो जाइत बाय, लेकिन लल्लन का हमरे कुछ कहो नहीं का जाने रहो। इनका मोटकनो कहिया ई दुम्मनवा सार बहुत ज्यादा प्रिय है। देखो यह एकर मोटकी के, 4 घंटा होइ गए हमें खड़ी खड़ी यहीं, लेकिन अबहीं इनके जून नाई भय, अबहीं लौटी नाई। आई गयो, 4 घंटा से तुम्हें यहीं खड़ा होइके अगोरित बाय, लेकिन तोहार कोनो जून बियर नाई होते है, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। भाई साहब, तू के हो? हम तुम्हें चीन्ह नाई पाइत बाय। कोहो मोटका, ई तू का बोलत है? हम तोहार भाई साहब होई? बजरिया महिया जाते मान तू हमें भुलाई गयो। अब मजाक न करो, चलो घरे। मजाक तो तू करत हो, हम तोहरे घरे का करे जाई, हमरे घर द्वार नाई है? अच्छा देखो, अब हमार दिमाग ना खराब करो, जल्दी चलो। तोहरे यही मेर के बोला शर्म नाई लागत बा? जैसे कोनो सुंदर मेहरारू देखे तैसे तोहार नियत खराब होई गए। अबे जो कहूँ हमार मर्द देख लीस तुहे तो मार मार के तोहार शकल बिगाड़ दे। कौन मर्द तोहार आए जब समन में खड़ा बाटे? अब हो मोटका, तोहार ई कौन आदत हुए? गए रहू है बाजारी महिया कपड़ा खरीदे, वही दुकानी पहिया सड़ियो बदले लागियो। तोहरे इज्जत बेइज्जत के कौनो ख्याल नाई है। उछिन काटू नहीं के तुहे हई जमाई बटोर के लेके जाए। तोहार हिम्मत कैसे भे हमें ई कुल बोले कहिया? अबे ये चप्पलवा निकाल के तुहे चप्पलिया डारबे का जाने रहो। ई का बात है भाई, ई मोटकी हमें चिन्हत काहे नाई बे? कहूँ बजरिया में कोनो भूत परियत तो नाई लपटी आई गई एकरे? का भय रे चुलबुलवा के अम्मा, हम कब से वहीं खड़ा होइके तुहे अगोरित बाय, और तू यहीं खड़ी होइके बतकही करती हो। देखत है चुलबुल के बप्पा, ये नास काटू तब से हमें परेशान किहे है, कहत है ये हमार मर्द हुए। अरे दादा रे दादा, एकर मोटकी के देखो, इतना जल्दी दूसर मर्दो हेर लिहिस। ओहो देखो, एकर एक ठो लड़िको बाय। का हो, काहे परेशान किहे हो? आज के पहले सुंदर मेहरारू नाई देखे रहे हो का, जौन हमरे मेहरारू पीछे पड़ गए हो? देखो, अब तू हमार दिमाग ना खराब करो, ई हमार मेहरारू हुए और ज्यादा करबो तो अब्बे हम पुलिस बुलाइत है। देखो, तू हमार दिमाग ना खराब किहो, हमरे मेहरारू के हाथ सीधे सीधे छोड़ दियो ना, अब्बे यहीं पटक पटक तुम्हें मारब। मने हमरे मेहरारू का तू आपन मेहरारू बताए देबो, हम मान लियब। हे सफेद कुर्ता वाली, हमरे बुआ के हाथ सीधे छोड़ दियो, नहीं तो अब्बे हम तुम्हें मारब। चुप सारे नहीं के हिलना दुमना, आपन दिए है तो ये संभार नहीं पावत है, चला है हमें मारे। हे मिर्गिया हो रह जरूर पुत, तुहे भगवती माई लूट के ले जाए, जो हमरे लल्लन का कुछ कहे होबो तो ठीक ना होए। सकल ना सूरत चंडाल के मूरत, चला है हमार मर्द बने। वाह रे मोटकी, हम नाई जानत रहन कि हम हीरो यस लागित है। चलो हो चिंकी के बप्पा, चला जाए, बड़ी देर होइगे बजरिया में। चिंकी के अम्मा, तू अबहीं का आवत हो तो ये के हुए? ये तो एकदम तोहरे यस हईन। हाँ रे चुलबुलो क माई, यहू एकदम तोहरे नेस हईं। उहे हम सोची, ई सार काहे इतना जिद्दियान बाटे। अब भला इहे बताओ, केहू मर्दे कहीं अगर दूसरे के मेहरारू लइ जाए के होए तो तनका सुंदर मुंदर मेहरारू हेरे, तोहरे मेर भैंस यस थोड़ो लइके जाई। कहो मिर्गिया हो, अबहीं तक तो हम बहुत सुंदर रहेन हैं, अबहीं भैंस यस होइ गएन। चलो घरे, तब तोहार बताइत है। माफ कइ दियो बहन जी, हम कंफ्यूज होइ गए रहन, तोहरे दुनो जनी एक्के मेर देखात हियो, तो हम जानी तुही हमरे चिंकी क अम्मा हुओ। लेकिन तो हमरे ई नाई समझ में आवत कि ये दुनो जनी एक्के मेर हईन कैसे। लेकिन तो अब हमरे कुल समझ में आई गए। ये हमार बहिन हुए, हमरे अम्मा बतावत रही हैं कि ये कुंभ के मेला महिया गए रहिन, वहीं हेराई गए रहिन। सब बहुत हेरिस खोजिस, लेकिन मिली नाई। लेकिन तो इहे देखो, भगवान के लीला बहुत अपरंपार होत है, ये हमें आज मिल गईन। अरे हमार बहिनी, हमहू नाई जानत रहन कि यह जनम महिया हम तोहरे सबसे मिल पाइब। तोहरे सबके बहुत याद आवत रही हमें। अरे हमार दीदी, तुहे देखे बिना हमरे सबके अँखिया तरसि गए रही। अम्मा तो रोत रोत अन्हराई गईन दीदी। अरे हमार बहिनी, हमहू तोहरे सबका बहुत याद करत रहेन। कौनो दिना नाई जात रहा जहिया ना याद आवे। अच्छा देखो भाई, अब यह बजारी महिया खड़ी होइके रोओ न दुनो जनी, सब तुही दुई जनी कहिया ताकत बाय। अब ताके वाली बतिये बाय भाई, दुई ठो हाथी इकट्ठा होइके के रोवत देखी हुई। हमार तो मजा होइ गए, हमरे दुई दुई बुआ होइ गई। तब तो हमरे दुनो जने साढ़ू भाई होइ गएन हो। हाँ भइया, एक्के दुकानी से दुनो जने ठगा गए हैं। फर्क यह बाय कि तुहे दुकनिया पता रही और हमें पतो न रहा। अच्छा चिंकी क अम्मा, अब चलो घरे, बहुत देर हुअत बाय। दीदी, तुहू चलो हमरे सबके सथवा। काल चला जाए, अम्मा से मिल आवा जाए, तुहे देखिए तो बहुत खुश होइहैं। आज तोहरे सब जा बहिनी, हम फिर कहियो दूसरे दिन तोहरे जीजा के साथे आइब। ठीक है दीदी, तब हम चलित है, जब आवे क होए तब बतायूं। जाओ हमार बहिनी, जहिया आवे क होए हम जरूर बताइब तुहे। अब भइया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग जरूर बतावा जाई, और वीडियो कहिया लाइक करो, शेयर करो।